ठीक है, हाल चाल? सब बढ़िया। लड़का बच्चा सब भले हैं? एकदम सब कुशल मंगल है। के बतावत रहा यार? पड़ोसी बतावत रहा। का हो, लड़का बच्चा तोहार पड़ोसी बतइहैं? तो का हम बताउब यार? तब के बताए? तब तोहार भला करे यार, ई बात हमका बहुत बेकार लागत तोहार। ले। हैं? हमसे ज्यादा पड़ोसी वाले ख्याल करता है। बियाहवा तोहार कब हवा? अरे यार, 3 साल होइ गए तोका बियाह करा। हमका 4 साल होइ गए कपड़ा खरीदे बियाहे बिना जौन अटे। रखे रखे तीन बार तो हमार लाग गए देवान। समझत हा? अब इनका पतो ना ना, देख ले भैया। अरे हम बराती लखत रहे, जाबे बराती पहुँच के हुआँ खड़ा है। अरे हम बराती बारात लेके, लेकिन मारा सब मिट्टी में मिलाई दिया। बतावा, काहे का बियाह कइले है, लड़के बच्चे तोहरे होइए, हैं? कहाँ गया? कै गदेला है? दुई गदेला। भला तू बताया तो सही, नहीं तो भाई इहो कहते पड़ोसी बतइहैं। अब एक हमइन के बतावे पड़े और तो पड़ोसी जनता है। तो कौनी दिशा में बरतिया करे? उत्तर दिशा में। उत्तर दिशा कौनी मुँह है? ले या हेमू है उत्तर दिशा। हेमू है? हाँ। अरे यार, हम तो आज तक जानत रहे कि होमू है। केमू? होमू। होमू केमू? अरे जौनी कहती दक्षिण है, ओकरे कहती उत्तर है। ले। तब तोहार भला करे यार, तो कुछ पता नहीं कैसे बियाह में चला गया है। अब चला गए। और सब ठीक रहा, फिर बढ़िया स्वागत भा? हाँ, हाँ, मुआ पहले नंबर तो जूता के माला पहिनावा। जूता का माला? और फिर? का? फिर ओकरे बाद घरे पहुँचे तो डंडा लेके तीन चार जने ठाड़ रहे। मीजे खातिर डंडा से? हड्डी पिरात रही तो कहने ऐसी तोड़ब तो नीक होई। बतावा ले। हाँ। फिर खाई में तो का जौन अटे इहे देहो, इहे भूसा ऊसा? ना है ना। हाँ। भूसा के का? फिर का देख रहे हैं? अरे यार, इतना अच्छा भोजन आज, बढ़िया हरियर दूब आ रही थी। हरियर दूब? और का? और? हरियर दूब रही, ओकरे साथे मोथा रहा। मोथा? हाँ। फिर जौन अटे ओका चलाए देहे होइहैं सानी की नहीं? सानी का? हाँ। कुछ ना है। बढ़िया, ओका सबके टिटिम्मा करा, बढ़िया नमक डाल रहे ना, हाँ, तो जितना जने रहन बढ़िया नीचे ने। अच्छा, हाँ, और मंगल भैया हमरे तो तीन पतरी खा गए जी। तबे 3 साल से दौड़तो वहाँ डिब्बा लइके। कहो, आज तक का दौड़ता है यार डिब्बा लइके? कहत रहे कल्लू बियाह में का निकाह खवाए दे रहे, बंदे नहीं होता है। समझा अरे था? बढ़िया तो का दूब खवाए रहे, मोथा खवाए रहे, चपरी के तो नामे ना है। बस भाई, अब हमरो मानसून बनता है, अब ज्यादा ना सुनता हूँ, हमरो मानसून बनता है, कौनो झाड़े वाला डिब्बा लगते तो। भाई, अब बियाह के बात अपने जिन खोले, बहुत बहुत धन्यवाद।